चला बहिनी, कुल तैयारी होइगा, झोरा झंडी पैक होइगा। अब आमंत्रण निमंत्रण पत्र हमें मिला बा, जाइत बाटे अयोध्या राम जन्मभूमि मा राम जी का प्राण प्रतिष्ठा होई, वह देखा जाइत बा। अब तैयार होई गन, जाई देखी ललका दखिना तैयार हैं कि नाई। ए मोटकी, तनी हियाँ आ तो। हाँ, वह में का बलावत ही? अरे, यह कहा तनन कि एक्को रुपया धरे वरे आयु कि वैसा जाती है अयोध्या? अरे, बनवरिया दीस बा को पैसा कि नाई दीस बा? अरे अम्मा, एक्को रुपया हमें नाई दिहिन बाटे, 200 रुपया धरे रहन, उहाँ लइके जाइत बा। का करी, कैसे जाई मांगे भीख? मने हम मरवराई रही का, कैसे भीख मांगे जाबू? हमसे नाई मांग पावत हियो, हम ना दियबै तुहे? मने पतुआ बेटवा हमार, त दी के? अरे अम्मा, हमें का पता रहा कि तू देबू, आज तक हमें एको रुपया नाई दिहू, त हम कैसे जानी कि तू हमें देबू? हाँ, हरजइयो, त घर खर्चवा तू चलावत हियो ना, जब कहूँ गबे नाई किहू अबहीं तक, त तुहे का पैसा दी? चलो, हलो, 500 रुपया देत बाटे और लइके चली जाओ, बढ़िया से घूम टहर के लौट आयो, जानियो? हाँ, अब आराम से जायु, कहूँ चटाई वटायु ना, नाई जानत हो। ले 500 रुपया, होइ जाई ना 500 में? अरे अम्मा, 500 हमरे खाती बहुत होई गए, 200 हम धरे, 500 तू दे दियो। अब देख लियो, 700 में बड़ी आराम से हम लौटी आइबे, दर्शन वर्शन कई का राम जी के। आई देखा बड़की अम्मा बैग वैग तैयार कई के कहाँ जाती? देखी खाए पिए वाला कोनो चीज तो नहीं धरे हैं। देख कलुआ देख, अगर जो कुछ होई तो लइका बैग भाग चला जाई, हमरे सब बैठ के बगिया में खावा जाई। अरे लुलिया, यमहन तो गोजिया है, गुलगुला है, पकौड़ी है, पूड़ी है, सब्जी है। अब तो हमरे का मजा आई गए। चल, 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 हमरे सब खावा जाए। अच्छा, मजा आइत बाटे ना, गोड़ धरी थे। खुश रहा बचवा, खुश रहा। हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। अरे मोरी मैया, हमार झोरवा का होई गा दादा? कवन लइके चला गा मोरी मैया, हम कैसे जावे अब? कुल वही में खाना पानी बना के पैक किहे रहन हम। का है मोटकी, का चिल्लात है? अरे अम्मा, अब का बताई, हमार कौनो झोरवा लइके चला गा त हम कैसे जाई? वही में कुल सामान पैक कइके धरे रहन। मना अबहिन यही धई के तोहरे लगा तक गयन है, अब यही झोरवा हमार गायब होई गे, का होई गे? कवन लइ गे, देखियो नहीं कौनो का? आई हम कहाँ देखेन ने मोटकनी, तनी देख त कौनो लड़िकवे त नाई लइके गए। कौने दहिजरी पूते खाए कमी होई गए रहा, जवन हमार झोरवा लइके भाग गए। हाँ नहीं तब, आई थे बताई थे, रुक जा, मिल जा खाली हमरे हथवा में बस। बहुत मजा आए, बहुत मजा आए गोझिया गुलगुला खाए में, खाली खूब गोझिया बना रही बड़की अम्मा। बस तो मौका मिलत ना, बड़की अम्मा जाने दे कितना टेस्टी बनाती है, झोरवा लइके भागे आए हैं। हमहू के दे दे रे कलुआ, हमहू खाई ली, अकेले कुल पियल लिहा है। अच्छा तो हरामजादी, हाँ नहीं तो बिहान दुई ठो कम है, इन्हें पुड़िया दे दी। अब हम खाए बहन, अब जौन बचा है, ओका लेके जाए घरे अपने, साझा खावे। हे भगवान, पकड़ जाते ये हैजा कटऊ तो नीक रहा, पकड़ जाते तो। हाँ नहीं तो, अकेले अकेले कुल खाई ली ना, ऐसे नीक इनका साथ ना दिया, वही चरान तो नीक रहा। अब्बा बड़की अम्मा आवत है, अब्बा पता लागी, अब्बा पकड़ाई दे मन हम चराऊ। ए चंपा बहिनी, तनी कौनो लड़किन का देखियो, हमार झोरा लाई जात, हमार झोरवा गायब होई गए, जात रहना अयोध्या। हाँ भौजी, देखेन तो है, एक ठो लड़िका का कलुए हुए शायद, झोरवा लइके बैठा है, लागत है तोहरे झोरवा लइके आ है चोराए के का, देखा हुआ बैठा बाटे। कहाँ दहिजरी पुतऊ, तू हैजा धरे खटिया निकरे तहार, नास निर्बंस हुए मने हो लिया। हम गोझिया गुलगुला बना धरे रहे, अयोध्या जात रहे लइके, आ तू हमार पूरा हुर लियो, पियल लियो कुल। हाँ दहिजरा पुतऊ नहीं का तो अपने घर में अपने अम्मा वाला नहीं खाए पावत रहे हो। आय, अगर खाही के रहा तो हमसे मांग लेते, हमार झोरवा लइके गायब होइगा दहिजरा पुतऊ। हाँ बड़की अम्मा, हाँ, झोरा चोराई लइके आ, कुल गोझिया गुलगुला खाई लीसा, हमें एको नाई दीस। रुक जा, हरजइया रह जाओ, तू बहुत साथ देती हो ना दहिजरी पुतऊ का, तू बहुत साथ देती हो। चलो तोहरा अम्मा से कुटवाई बा तू है, तू बहुत साथ देती चोरी चमारी में। अरे बड़की अम्मा, हम नहीं जानत रहन कि तू का ना है, बनाई धरे हुआ अयोध्या जाए। हम कहीं लागत है बड़के बप्पा खातिर बनाए हुए, यही सब लइके भाग गए। बड़की अम्मा सॉरी, सॉरी बड़की अम्मा, सॉरी। दहिजरी पुतऊ, इतना मेहनत से हम गोझिया गुलगुला बनाए रहन, जात रहन अयोध्या के 2-3 दिन रहबे और खाबे, और तू हमार पूरा खाई लिहो है। तुहई बिना मारे छोड़ब ना हम, हाँ नहीं तो। चट्टऊ चोरऊ, तू बहुत चट्टा होई गयो है। अपने माई के और अपने दादा के जा चोरायो, हमार सामान अब छुइयो ना तू। हाँ जीजी, कूट कूट के मारी का दहिजरी पूते का, पूरा गाँव हेर हारे झोरा के चक्कर में, अब हियाँ आके बैठा बा। एकरा मइयो के बताई दिहन, आवत ही एकर मइयो। अब इनके बरवा उखाड़ के जब मरिहैं ना, तब ये शुद्ध होइहैं। बहुत चोरी करे के सीख लिहिन बाटे। हाँ जीजी, अयोध्या जाके पलनवे बर्बाद कइ दिहिन ही पूरा। हाँ नहीं तो, पहिलवे अशुभ कइ दिहिन, पहिलवे चोरी चमारी लगाइ दिहिन। आ हुआँ पहुँचा जाए, कहूँ और कुछ चोरी होइ जाए, तब का करा जाए? रहि जा जीजी, रहि जा, आइ गएन, आइ गएन, दहिजरी पुतऊ पकड़ बरवा उखाड़ ली हम। ई मेहरवा बहुत कछु कचवाई दिहिस अम्मा जी, बहुत कचवाई दिहिस। सबके घरे चोरी करत है, सबके घरे चोरी करत है, पकड़ा जात है। राम जाने हम सुनत सुनत पाका होइ गए ना। आज इन्हें बिना मारे छोड़ब ना। अच्छे खूब जब तक मार ना लेब, मार ना लेब, तब तक हमरे जीव मा जीव ना होई जीजी। हाँ, राम जाने दखिनहा, ऐसन बेटवा हम केहू के ना देखेन। तोहरे बेटवा सही जीव कचाई दे, पूरा गाँव हारी के, पूरा गाँव। एक मनई नाई बना, काम बिगाड़ दिया था तोहार बेटवा। झोरा झंडी ऐसी फेंक, पहले तोका लतियाई ली हम। कैसन लाग दहिजरी पूत, कैसन लाग? आए और चोरी चमारी करबे, और करबे केहू चमारी चोरी? अरे अम्मा छोड़ दे अम्मा, हम नहीं करब अम्मा। अरे अम्मा छोड़ दे, बहुत पिरात है बरवा अम्मा, छोड़ दे, हम नहीं चोरी करब। छोड़े ना दखिनहिया, छोड़े ना, आज इनका आदत सुधार दिहे। बिना इनका आदत सुधारे छोड़े ना, आज के बाद से भुला जइहें चोरी चमारी करे का। हाँ नहीं तो। बड़की जीजी जात रही आज अयोध्या थी, उनका गोझिया गुलगुला चोराई खाई लिहो है। अरे हमसे बतौते तो हम बनाए ना देते। आई बड़की जीजी हमरन के हिस्सा बनाए रही कि चले ललको दखिनहा खाए लीहैं वहीं। अब तू कुलिया होरी लिहो, मांग लेता तो एक ठो दू ठो दई ना देती। दहिजरी पुतऊ नहीं के, भूज का धई दियो हम्मे। रहई दियो दखिनहा, अब छोड़ दियो। अब आज कैंसिल करो, बिहान चला जाई। हाँ नहीं तो।